चली बर्तन उर्तन धोई ली। अरे केकर फोन आवत बा? माई हौ हमरे। देखी तो का कहत हैं। हेलो। हाँ बिटिया। हाँ माई, पा लागी। खुश रहा, खुश रहा रनिया। और माई ठीक बाटू? हम ठीक हई बिटिया, तनी कहत हई ना। का माई? तोहरे भैया के बिहान बरच्छा हौ। अच्छा, बिहान बरच्छा हौ? हाँ, तई कायदे सज बज के आऊ रनिया। अरे माई, काव सज बज के आई, अइसन जगह ढकेल देहे यहाँ। काव सज बज के आई, मने कुछ बा? अरे रनिया, ई तो हम जनते ही है, जवन तोहरे नसीबिया में रहा, उहइ घर दुआर मिला बा। नसीबिया में रहा घर दुआर, तो जवन तवन एकदम जवन पगलेट भतार है हमार ना, एक चीज हमें एक ठे चूड़ियो कभो लाइके ना देते, हम काव पहिन के आई बतावा? और भौजाई हमार यहाँ ताना मारे में पीछे ना रहती। उही बिना त कहत है रनिया, तू कायदे से तनकी आऊ सज संवर के। भौजइये के मारी कहत है, बिना बात के बात बोली बौछारी मारत है। चला ठीक बा माई, फिर देखी जुगाड़ लगाई थे, कुछ पहिन के आई थे। हाँ, हाँ, तब और सब आऊ। ठीक बा ना? हाँ, और ठीक बा, तब चली आऊ जल्दी से। हाँ, भाई के बियाह वहीं होता है का, जौन दुल्हनिया देखे रहा? हाँ, हाँ। अच्छा, चला ठीक बा माई। ठीक बा माई, फिर हम आई, पा लागी माई। खुश रहा बिटिया, खुश रहा। अब बतावा, माई हमरे कह दी बन ठन के आऊ, और बियाह अइसन जगह कह दे हैं, ना हाथे में, ना गटई में, ना काने में, हम काव बन ठन के जाई हुआँ। एक काम करते ही, चलते ही एंजल के मम्मी के लगे, तबई काम बने। चला पहिले बर्तन उर्तन धोए दी। यह देखा नद्दी गाड़ू का, ऐसे आराम से सोवत है जैसे लागत बा सामने एसी लाग बा, बढ़िया बेड है, टांग फैला के आराम से सोवत है, पता न कौने रानी के सपना में खोवा है। हे, ये नद्दी गाड़ू, उठा, सबेर होइ गया। अरे मलकिन। कौने माई के सपना देखत हा तू, कहाँ? अरे तो खाना खाई लेत हई ना, तो इतना गरमावा जिन कर। खाना के तू का लेके आए बा? तब बरस दतुनिया दे, अच्छे दतुनिया दे कैली। अरे मोरे मार भगवान, हमार कहाँ बियाह कराई दे, हमार करम फोड़ दे, कौन हम अइसन पाप कइ दे, जौन अइसन पापी से हमार बियाह कराई दे। कहाँ तोर करम फूटा, कबहुँ इद्धा मारे फूटे। इद्धा मारे कहाँ सोवा है, जैसे लागत बढ़िया बेड पे सोवत है एसी लगाई के। अरे मलकिन, जौन नसीब में रहा उहे में बस होई दे। नसीब नाय, जब काम करबे तब ना नसीब तोहार खुले। अपने अड़ोसी पड़ोसी के देखा, अपने भाई पट्टीदार के देखा, कितना आगे चला गा, हाँ? भाई पट्टीदार एक जिन करा ना। हाँ, तो मेहनत करत हाँ, तब बढ़िया के एसी लगाई के सोवत हाँ, तोहरे के नाय ना। मेहनत करे जैसन तोहरे तैसन दुल्हन पाए। हाँ, खाली दुल्हने पाया, हमार माई बाबू लाग हमका फंसाई देन। ये कहत है ना, हाँ। हमरे भाई के बरच्छा है। बरच्छा है? हाँ, बुलाए हैं, माई फोन करे रही। चली जाओ। चली जाई? हाँ, चला जाओ। अकेले चली जाई? तो हम बुलाए हैं। हमें का बुलाए हैं? बुलाए हैं, कहीं दुनिया साथे आया। हमें बुलाए हैं? हाँ, वो सब रिश्तेदार है, ये पूछे ना बहनी तार भतरा कहाँ बा? अच्छा, अच्छा, चल तब चल। अब आए तुरंत है? अब आए चले बा। अच्छा, चल, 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 उठ, उठ, निकल चले। तो बहुत अच्छा सो, अच्छा पहिने है, मऊ पहिने है। चल, निकल, चल। बड़ा अच्छा पहिने है, इतना कूदा ना, ठीक बा? जाना थे हमार भाई भौजाई कैसे हैं? हमार नैहर केतना बड़ मनइया है, ऐसे जाबे तू? आ हम हो ऐसे जाबे जैसे मंगतिनियन के नाय बनी है। पगली ना है, एकदम स्मार्ट दे लगत है, स्मार्ट हम, चल, निकल, चल। ऐसे स्मार्ट लागत है? इतना हमार करम फोड़ दे हमरे कि ढंग के साड़ी ना, ना कि हम पहन के अपने नैहरे चली जाई। अब अरे मोरे तब जो जवन तोके करे के कर, हम न जाते अपन व्यवस्था का कर। हम अपन व्यवस्था कर ले, हम जाते एंजल के मम्मी के लगे, तू जौन तारे यार दोस्त हैं, जा अपन व्यवस्था करा। मांगे जात है? काऊ करी और काऊ करी, तोरे कमाई में तो आग लग गवा, जर गया बाटे। एंजल के मम्मी? कवन एंजल के मम्मी? एंजल के मम्मी। ओ। मीरू दीदी। अरे जान के, जान के। हाँ। जा मांग ले, मांग ले। हाँ, जा मांग ले, मांग ले। सुना, का? तू हर निकल जा, हम तनिके चलत है पुद्दुन ओरी। हाँ, ठीक बा, जा। जा, जा, फटाक से आई जा, तब तक हम हर से आई जात हई। तोरे साथ में इतनी हट्टी कट्टी शरीर, लेकिन ना शरम ना लागत मेहरारू का कि हाँ जा मांग ले, जैसे कमाए को उनका देहा, जा मांग ले। तो हम तो हाथी अस बनी हऊ। तो का हम जाई काम करे जाई का? खात हूँ दू रोटी बढ़ाए के और हमार निंगरावत हूँ, शरीर बनाए है। शरीर बनाया, वैसे है ये आ तू। जा, जा, फटाक से निकल जा, हम हो हाँ, जाए। जात ही। ठीक। बतावा, आज नद्दी गाड़ू कमात रहतिन त हमका कौन जरूरत रहा दूसरे के जाए के मांगे के? हमहू नीक नीक सब सामान न रखे रहित, पहन के जाइत नैहरे में झमकाइत, लेकिन ना कमाए धमाए के न कहा एको सामान हमरे लगे बा ना। चली देखी, हाँ दीदी से मांगी। एक, दू, तीन, चार, पाँच, छः, सात, आई त बोरिया बाटे। सोचे रहे इतने बोरिया में गेहूँ आइ जाए, लेकिन नहीं आए, हमें बाजारे से मंगावे के पड़े। अरे, गुड्डू बहू कहाँ पधारे हैं दुपहरिया में? आवे आज ना दुई डोब हम मरवाए। आवा बहिनी, आवा। हम तो सोचित है, आवा बोली बतियाए जाए। का हो एंजल के मम्मी, का करत यहाँ? और बहिनी बताओ, कैसे चलू? बहुत दिन बाद देखानू आज। हाँ दीदी, उ जानते नहीं, यहाँ काम धाम सब फैला बा घरे में, सब तबे आई तो इतना है। अरे तनी आई जावा करा रानी, दुपहरियन तनी हा हा हू एक गाल मजा ले लेवा जाए। चला, उ कहती ना दीदी, हमार के थोड़ के इमरजेंसी आई गया है। का बात है, इमरजेंसी के मतलब? एक ठे रिश्तेदारी जाए के बाटे, और हम कपड़ा उपड़ा अपन सब धोए दे ही। अच्छा। हाँ, माई हमरे एकदम सवेरे फोन की कहीं। अरे धोए देहउ, जवन चटक घाम भव, अबे फरफराई झुराई जाए, हरहराई पहिन जाऊ। नाही। हाँ। जैसे अबे बाल्टी में भे, यही बे जात के धोए देबे। अच्छा, अबे भिगोए हउ। हाँ, तो मतलब लतिया एक ना दे हो तू छटक के। हाँ, अबे धोए देबे, उ एक ठे साड़ी रही, मतलब माँ जौन अच्छी वाली सड़िया है, हाँ। वहू ओहिम भे देही। तो रिश्तेदारी जाए के बा, एको निकवा साड़ी हो तो दे दे तू। अच्छा, हमरे लगे साड़ी बिने आऊ है? हाँ। अच्छा, निकवास रही जौन उहउ भेज दहु। हाँ, जौन हमार अच्छी वाली सड़िया रही, कहूँ आवा जाए ला है, ओका भेज देही बल्टिया में, समझत अच्छा, जैसे सिमिया लॉक होइ जात है, नया सिम पास करावा तब काम चलत है, वही हाल तोहरा, वो जानत नाहीं रहू का? अब इमरजेंसी में बताई ना, जल्दी से बताई, बहन सब रोज फोन कई के, तो इतना जल्दी कहाँ से धोई, कहाँ से प्रेस करी? ई बात बा। हाँ। तोहार त हमें लागे सब दिन की ही आदत ये होई। तब दीदी देती है सड़िया? अरे बहिनी, तू काहे इतना गिर के बोलत हऊ? ये तो एक जगह के रहन सहन लेब देब लाग रहा था, लिया के देत है ने। अच्छा, हाँ। टेंशन जिन लेवा कर, आज हम तोहे देब, तू हमें देबू कब हम? हमका पूरा उम्मीद रहा कि देंगे जरूर साड़ी, तबे नहीं खियाएन। ला बहिनी, बहुत अच्छी साड़ी तोहे लिया के देत है, जानत हो, ई पार्टी ओटी बहुत अच्छा लागत है, तो लाल पियर पहिने हो, तबे हम कहे लियावे इन्हें ब्राउन कलर के देई। हाँ दीदी, सही में अच्छी तो लागत देखा ही है। काही कलर बा, बड़ी अच्छी बाटे। हाँ, ठीक बा फिर। अब ऐसे ही सब पहिने थे, तू कहाँ से ले ले हो लाल गुलाबवा? ई बहुत दिन के साड़ी है, बियाहे का टाइम रे। अच्छा, अच्छा। हाँ, तब रखे रहा, हम कहेन लाओ पहिन डारी। चलो ठीक बा, जा पहिन के अपन चली जाओ, और तनिके जल्दी की हो, हमहू कतौ जमाइसी है। कब जाबू दीदी? अब हम जाब 2-3 घंटा में। अरे दीदी, हम आधे घंटा में आइए, तू टेंशन न ले। चलो ठीक बा, चली आओ। ठीक बा दीदी, फिर चलते हैं। कैदे कैदे जाऊ, अपन ख्याल रखू, टेम्पो उम्पो में फंसाऊ जी। चला भैया, निक्के साड़ी मिल गई, अब पहन के झमकाउब जाए के। हाँ, बहुत खुशी होत बा साड़ी देख के। लेकिन हे, हमार हथवो खाली बाटे, ऐसे छूछा हाथ लेके जाब तो नीक न लागे। अब काव करी, चूड़ी कैसे मांगी? आइडिया। धन्य हई धन्य। हे दीदी। का बहिनी, साड़िया दे चली जाऊ का? नाही दीदी, उ हम कहा सोची तू सोचत हऊ कि इन्हें लेट होए, ले जाई, दे दे, द ले जाई हम धरी। नाही दीदी, सड़िया दे ना आई। अरे बहिन, तब का लुकुल लुकुल झुक लगाए हऊ अबे तक? उ कहत है ना। हाँ। हम, मतलब, हमरे अरे बोला फटाफट। हमरे यहाँ चूड़ी लाए रही ने। हाँ। तो चूड़िया हमरे बड़ी है रची। तोहरे चूड़ियो ना आवे? मतलब, हाँ, वो चूड़ियो दे दे तो ठीक रहत दीदी। कमन चूड़ी लेबू? कौनो भी दे दे, अच्छी चूड़ी रहा। दिन भर सजबू, सजते सजते तोहे 3 घंटा ही होइ जाए, तब उहे कुल लेके हमें जाए के नौबत आ जाए, काऊ काऊ तोहे देई हम? अब दीदी जानती है, खाली चूड़ी एक बात यह दे दे। जाते, अच्छा लेके आई थे बहिनी, चला ठीक बा। गुस्सइहे केतना लेकिन देइहें। ला बहिनी, ला पूसा, हाँ ला। लेके जा झट साऊ। अरे दीदी, के सेटा कैसे रहत है? अरे रानी, दू दू एक एक लगाए लगाए मिला आइल हूँ। मॉडल जमाने के लड़की आजकल खाई, हम तो जानत हूँ गीते पर मॉडल खाई। लाओ पहिन ले, लगते का हाथ हम लेके जाई, ना बजे देखे कहे। दा तब हम पहिनाए दे फट से, हाँ ला। लेकिन अच्छी बात अरे मोटका बीचे में लागत है, पहिने। अरे जहाँ जाबू सब एकदम चिहुक के ताके की। हाँ, चूड़िया नीक रखे हैं। हाँ। अरे उहे तो हम चाहते कि सब हमका देखते रह जाएं। चूड़िया अच्छी बा दीदी। अरे बहिनी, पैसा लगाए है जानतू, बहुत खून पसीने से कमाए कमाए लियावत हन, त इहे कुल खरीद खरीद जोगे जोगे देखा, नीक लागत बा? हाँ, एकदम लाइक, बहुत चला, ठीक है, फिर जाई हम। हाँ, बहुत क्यूट लागत हवे। ठीक बा दीदी, चलते हैं। जा, तुम्हें भगवान निक बनाए हुए रानी, पहन ले तू, बड़ी मस्त लागत हवे। लेके गई, देखा कब लौटत ही। चली नहाई धोई, मऊ तैयार होई। हे दीदी। का बहिनी? का? अरे अब का घटी है? हे दीदी, देखा गुस्सा न, पूरा गांव भर में जानती है तू ही नकठी है, जैसे हम अपन सुख दुख सुनाई थे। भगवान तुम्हें निक बनाई दे हैं, दुख सुख लगाए बाटे हैं। का बात है, बोल तू का है? दीदी कहत है ना, जैसे चूड़ियो दई दू, सड़ियो दई दू, कनवा हमार छुच्छे बा दीदी, देखत है निक ना लागत बा मुँह रिच्चौ। नुकुरा दरेरिया तू, कनवा छुच्छे बात का करत हन तोहरे ओ? अब ओनही ठीक रहतिन तो दीदी। अच्छा, जात है लेके आए थे। हाँ, कहन कहतू तोहरे ओ गड़बड़ हन तो अपन दुल्हवो दे देत तो हई हम। कुछ चीज मांगत हौ। हमको गुस्साए लागे। चला, केतनो गुस्साए, दई दे सामानवा हमका बस। ला बहिनी, हाँ ला, पहन ला। पहिन ला, सज ओज ला, इज्जत कैसे रह जाए? अगर हमरे ना होते तो गाँवों के बेइज्जती होते। हे दीदी, जानती है, ई ना सोचू कि हमरे बा ना तब मांगत ही। हाँ। हमरे बा रच्ची छोटवार रहा तो ओकर देही बड़ा करवावत ही। अच्छा, बदले के देही? हाँ, सोनरा खिया बा तो हम कहेन अब काम चलाइ ली 1 घंटा। चला, कौनो बात नाई बाटे, लेकिन भाई, एक आध चीज मांग जात है, गजब तोहरे ओठ काठ नाई लागत। नाही दीदी, बा हमरे सब बा, लेकिन अब मेन मौको अब जानती है। रहे, धीरे धीरे कुल मांग लिहू हमार। अब दीदी देखा। इहे अब तो जैसे तोहरे धीरे से, जैसे लागत लड़किया हो चिल्लात हऊ। अरे पिरात है। ओए। चला दीदी, फिर चलत ही, आए? हाँ, ठीक, जा। बड़ी नीक लागत हऊ। हे दीदी, कहती ना, जैसे एक ठी मंगलसूत्र हमार देखे रहो बड़को बियाह वाला ना? नहीं, मेरे तो नाहीं याद बा, कौन मंगलसूत्र? याद ना हो तोरे, जैसे ओकर पेचिया ना रच्ची ढिलाई गए है। हम बहिनी कुल ज्यादा खियाल उआल नाहीं करत केहू के, का बात हौ? बनवावे के बा का? नाही, पेचिया ढिलाई गया, सोचत है पहन के जाब, कहूँ गिर उर जाए त बहुत नुकसान होइ जाए हमार। हाँ। तो गटइयो मर के अगर अरे रानी, एक्कै दाईं त बताए देहो तू, तोहे पूरा अपन पेटिये बक्सवा दे दे होई। रहे रहे काखत हौ, 20 दाईं दौड़ावत हौ। रहा, लेके आवत है। अच्छा ठीक, उहे गटइया मर के, अब जानती है दीदी, इतना महंग सामान है, कहूँ गिर उर जाए त बड़ा दुख होए। अरे त एक्कै दाईं बताए देहो तू, हमें कुल दे दे, हम पहिन लेत है, अच्छा लेके आवत है। तू तो गजब बाटू। अब कुल कितनी का? ला बहिनी, एका लेबू कि एका लेबू? ई वाला। देख, हमरे दुइ ठे बा बहिनी, हमके अब बावन नसका मारबू, कहे दुनू लिहे चली। हे दीदी, ये सही लागत बा, ये दइ दा हमका। साड़िए मरे जमे ये साड़िए पे। चलो ठीक, पहिन ले। अच्छा ठीक बा, ये वाला। काहे नहीं, इहो पहिन ले तू। हाँ, दइ दा दीदी, इहो पहिन लेबै। दुनू पहिन लेब, अच्छा लागे ना? हाँ, दुनू पहिन ले, मन से धन जाऊ। देखू बहिनी, गवाऊ जिन, नाहीं त हम घर से चली जाब। नाहीं दीदी, गवाउब ना, उहे हमार पेचिया ढिलाई गई और मांगी तोंगी ना, जानती नहीं हम केहू मांगी तोंगी ना है। उ तो तुहिन यहाँ लइ ली थे अपन। चला, कौनो बात ना है, हमरे घटे त हमहू के दिहो। चला ठीक बा दीदी, फिर चलते हैं हम। चला, 3 घंटा में आ जाओ, नाहीं त हमार जौन परानी है भीतर ही ठोके हमें। ए बहिनी, जाई नहाए भाई, हम तैयार हो जी, अब्बे आई। हे दीदी। का बहिनी? उ गुस्साऊ ना दीदी, कहत है ना, हमार लड़की वाली लिपस्टिक हमार न पो तू जवइया हऊ कि ही रही जवइया हऊ? नाही दीदी, उ ना याद घड़ी में 12 बजत बा, तू कब जाबू? अबे हमें 3 घंटा में जाए के बा रानी, अबे हमरे वो बिगड़े लगी नहीं। अरे दीदी, तू टेंशन ना ले, हम कोशिश करब कि जल्दी है। जौन फुलौरी ऐसे बानी हऊ ना, अबे हम लतियाए देब। लेके आवत है, खड़ी रहा। अरे माई रे, टमाटर अस गाल रहा, एक मिरोर दी। चला, सामान ना लेके होत ना, तो फिर अब इनका बताई तुम। हाँ ला, दा हम चोच लाल कई देत है, हाँ। और मनई नहीं चली जाए, हम देब ना, नहीं तो हम काऊ लगाई जावे। निक लागत बा? हाँ, मस्त लागत है। अच्छा, फिर चलता है। शीशा त हमरे नाई बाटे, गढ़ हम पानी बा, तन झाँक के देख ला। चला हो, हमार व्यवस्था तो होई गया बढ़िया, हमका सब सामान मिल गया, काने में, गटई में, चूड़ी, साड़ी बढ़िया मिल गए, लेकिन हमरे ये नद्दी गाड़ू पता ना कहाँ हवे, पता ना कुछ पाएन कि नाय। बड़ी गर्मी हो सरवा रूमे में, केतनो पंखा चलावो गर्मी लेकिन जात ना, जब भगवान क हवा लग जात नहीं ना, एकदम शरीर ताजा ताजा हो जात। भैया राम राम। राम राम भैया। बस, और हाल चाल? और कुल ठीक भैया, कैसे चला? बस भैया, तनिका जवइया रहे एक जगह। कहाँ भैया? जाए वाला है तनिका ससुरारी। हाँ। आज सबेरवा गाड़ी लेके जात रहे, हाँ। एक्सीडेंट होइ गए, नया नया कपड़ा पहिने रहे। हाँ। भैया फाट गए। तब ओमे हम का कैसे हाँ भैया, तो उहे ससुररिये उहे कपड़वा पहन के जाई जौन एक्सीडेंट में फाट है। अच्छा, अच्छा। त हम कहत रहे न, काखे होत शर्ट वर्ट हमें दे देता, बहुत वीआईपी रहा, 15-20 हजार के कपड़ा रहा। अच्छा, ई बात है। हाँ, त काख शर्ट वर्ट होत हमें दे देता, ससुररिये पहन के चला जाइत, नहीं तो बहन। भैया, एक ठे हमहू सियाए है। हाँ, हाँ भैया। एकदम प्योर कॉटन हो। भाई, उहे चाहबै करे भैया। अगर भैया हम दे देब ना, हाँ। लेकिन देखा भैया, हमरो फारा ओरा जिन भाई। ना, ना भैया, एकदम ना, ये तार गोड़ पर था, एकदम पहारा बोरब ना, खाली हमें तू दे दे। तब यहीं 5 मिनट बैठा, हाँ। इंतजार करा, हम तुरंत गए लेके आए। ठीक है, ठीक है भैया, जा। जात है। अब इनसे सरऊ से कही कि हमरे कपड़ा ना बा, अब वहाँ कही देब तो मजे लेही, एकरे सिवाय कुछ न करही। चला, हमार शर्ट के तो व्यवस्था होई गई, आवे दे, फिर कुछ जुगाड़ लगाए के आगे कार्यक्रम तो बढ़ाइबे करब। आवत ना हन, पता न कहाँ चला गएन। ला भैया, अरे भैया, हम खाली जौन हो अपन ही 5000 के कुर्ती बनवाए है। अच्छा, कुर्ती हो? हाँ। कुर्ती का आज हमें संझा के बराते जाए के बाटे। अच्छा, अच्छा। एके पहिर के चला जा, 2 घंटा में लौट के आया, हमार दे दी है। अच्छा, तोहरे तो नियम फिटिंग आई जात है। एकदम फिटिंग चौचक आई जात है। हम तो पति 2 घंटा के अंदर भैया अगर दे देवा तब तो ठीक बा, हाँ। ना खैरियत ना भी जान जाए। अरे भैया, हम 1.5 घंटा में आई जाब, तू खाली थामे रहे। ठीक बा, ठीक बा। तहार तो नियम और हमार तो नियम अंतर हो, आई कौनो दिक्कत ना बा, आई जाए। चला ठीक है भैया, तब जाई भैया। जा। चाहत और कुछ बा? का बोलत है? कुछ ना भैया, हम ई कहत रहे। हाँ। हमार आज कुकुरन न जूता रखे रहे घर में, उठाए ले गए सारेन। मतलब का कहा चाहत तू? अगर जूता हो तो दे देता, बढ़िया जिन द, ब्रांड जिन द, लेकिन दे दे कौनो जूता दे दे। राजू, तू कैसन मनई है? बस शर्ट ठीक मांगा तो कुर्ती लिया के तोहे हम दे दे, अब जूता तू मांगे शुरू कर दिया। भैया, भैया, तनिका से। हमरे बहुत दिमाग हमार खराब होता, हम ना दे पाइब जूता। ये गोड़ धली भैया, दे दे, इज्जत के सवाल है भैया, दे दे। अरे ठीक बा, जूता दे देब, लेकिन और कौनो चीज ना मांगे के बा। नाही भैया, लेत आवा। बैठे तब जात है 2 मिनट और लेके आवत है। इतना बड़ा आदमी है, इनकरे ब्रांड सामान तो होबे करे। तो हमें पहिले पता बा, अरू गरू जूता तो पहिनी ही न, लेकिन अगर न कहे होइत कि चाहे जवन दे दे, देबे न करते। आवत है, उठ जाई कुर्सी पर से। ले, हमार ये 8000 जूता हो। रेड चीफ लगत का? हाँ, रेड चीफ का हो। अगर तनिको एम्मे कतौ एक सुतरा निकरा, तो हम समझ ले कि तोहे बहुत मार तोड़ देब। अरे ना, ना, एकदम साफ सफाई से रहे के चाहे। ना भैया, कुछ ना निकरे, कुछ ना निकरे। आ जाए, हम निकला। ठीक हो भैया, चली। हाँ, चला। चली, चलत है भैया। चला, चला। ठीक है, चलत है। ठीक। चली। हाँ, चला ना, तब का बार बार कहा था चले। चलत है ना। ठीक है। चला भैया, व्यवस्था तो होइ गई, लेकिन घाम बड़ा जबर लागत बा। मूड़ तो हमार एकदम न गरम होइ जाए, जवन अंदर के तेल बा कुल जरि जाए। व्यवस्था होइ जात न तो मजा आइ जात, लेकिन कैसे कही आइडिया। हे भैया सर्वेश। का हो? भैया तनिका का राजू? अबे तोहे कुछ सर सामान देहे, कहाँ तक गए? लौटू आए ले कुछ शर्ट और हमार जूता। कुछ डिसबैलेंस मारत है। का डिसबैलेंस मारत है? जवन कड़ा इतना घमवा होत ना। देखा, कुछ मांगा जिन, पहले बताई थे। नहीं, मांगब न। हाँ। जवन हमार गमछवा रहा, साफ ना बा, भाई ससुराल में जानत है, खराब गमछा लेके जाब, गंदा गमछा लेके जाब, तो बेइज्जती होए ना। मतलब का कहे तू, एक ठे गमछा बाटे, गमछा दे देई? है कि इतना तेज घाम बा, गमछवा दे दे। नहीं भाई, हम गमछा ना दे पाइब, 3550 हमार खाली गमछा हो। और भैया, दे दे भैया। रोवत है, गावत है, हटा ऐसे। बोलो तो मारबो करब है। भैया, मोर भैया, दे दे भैया। भैया, कबो हमरो दिन लौटे तो हम देब हम। तू तो हमरे फरा बाया, तोर लिए चटनी उटनी खाया, आम टकोरा ले हैं। तू काहे नौटंकी करत है राजू? भैया, दे दे। हमार ये लास्ट चीज मांगत है, एकर बाद कोनो चीज ना देबे हम। ठीक बा, बैठा रहा। ठीक है, लेके एकर बाद कोनो चीज मंगवा ना ने? ना, ना भैया, एकदम ना मांगब। ठीक बा, जाते। एकदम बाटेन तो एकदम टेढ़ा ही, लेकिन ई कही जात है, अगर तोहार जबान अच्छी बा न, तो राजा के दिल पे भी राज कई सकत है। आवत है। ले, अगर गमछा में एक दाग आए, 3500 गमछा, 3500 हो, भैया। अगर एक दाग गमछा में आए, तो समझ ले, 1000 रुपया के नुकसान होत, 1000 रुपया तोसे लेब हम। भैया, ई शोरूम से मंगाया है कि कहीं सऊदी अरबिया से ना मंगाया? नहीं, मॉल है, ये कोलकाता मॉल के है, कोलकाता बाजार से। अरे भैया, तो हमार 3500 कितना होए? झूठ चूतिया समझत तू हमें, जो हम पहले ब्रांडेड पहिरी थे। जेतना नहीं खोए तोहर रहे ना, हमार थोड़ा होई। दाग एक ठे न लागे के चाहे, गुटखा उटखा खाई देखा, थूका उका जिन, पोछो तो जिन में। हम एक ही चीज ही कहत रहे ना। का हो? काहे नहीं गमछा हमें उपहार में दे दिया, इतना बड़ा आदमी है। बड़ा आदमी है, बड़ा आदमी है तो अपने लिए है, तोहरे लिए है। तब चली भैया। हाँ, जा, अब जा निकला, लेकिन अब कुछ मांगे आया जिन। अब हमार 2 घंटा के अंदर कुल लिया के दे दी है। ठीक है भैया, ठीक। जा निकला। चला, ठीक। चला। चलत है भैया। ठीक बा, जूतवा ले जा, जा, कहीं छोड़े जात है। ठीक है, चली। हाँ, जा। 2 घंटा के अंदर हमारे वापस कर फट से। 100-50 होए। ए राजू, पगलान है, पैसा वैसा के बात कर देन। भगवान, अब न जाब बराते। 15 छीना कहत रहे, जिन खियाओ, जिन खियाओ। सारा हमार दोस्त मान ना, खियाए देस। लैट्रिन में बैठत बैठत लैट्रिनियो साफ करावे के पड़ी है। भैया। हाँ। का भैया? नमस्ते। नमस्ते भाई, नमस्ते। कहो भाई साहब। हाँ भैया। ई सब कहाँ ब्रांडेड आइटम लेके डोलत है भाई? अरे भैया, ई कुल लेके रहे धोआवे। बड़ा मुलायम बा हो। हाँ भैया, मुलायम बा, जानत है ना कि हम लो क्वालिटी कौनो चीज पहनी तहनी इतना। अच्छा। हाँ, तो ई कुल ब्रांडेड हमारा आइटम रहबे करत है। तोरे लगे हम कुछ काम से आए रहे। हमरे लगे काम से? हाँ, हाँ। हाँ, बताओ। हे जौन टोपिया पहिने है ना, हाँ। इहे तनिके हमें खाली 2 घंटा बिदा दे देता। हमार टोपिया रही, 1000 के टोपी लेहे रहे। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन बिलार उठाए ले गई। तो हम जानत रहे तू हमें पक्का देबा, तोहरे टोपिया मांग ले। टोपिया में गोड़ ओड़ लग रहा का, उठाए ले मीट समझ? पता न केथा बिदा भैया बिलार उठाए ले गए, तो गए देखे काट टोट दे रही। हम कहे का 1000 के ले भैया के मांग के एक दिन ला, अच्छा, ला, 400 के हमारा, हमार मांग ना हो। हाँ, तो भैया जानत है हमार तोहार में कुछ अंतर तो बटबे करे। हाँ भाई, तू बड़ा आदमी है। हाँ, और भैया, एक बात ही कहत रहे ना। हाँ, बोला। ब्लेजरवा हम आपन देहे है धोआवे के। लॉन्ड्री में? हाँ, लॉन्ड्री में देहे है धोआवे के। एक जगह हुए जौन बताए तो वहीं जात है। कहाँ जात है राजू, कुछ बतइबे ना करे। भैया, एक जगह जात है रिश्तेदारी, तनिके हम कहे ब्लेजरवा आपन दे देता, धोआए के आई जाए, बल्कि हमरे तू पहिन के चला जाए, 4-6 दिन पहिने होइ जाई। जानत है ना, पार्टिसिपेट करे के चाही। अच्छा, लगभग तोहार कितने तक होए? भैया, हमार ब्रांडेड हो, 14-15 हजार का हो हमार। दा मर्दे, तब का लागत है? एमा ग्रीसिंग 1000 क होत है। भैया, चाहे जवन होत होए, दे दे, हमार आए तू पहन के चला जाए, दे दे, दे दे। देखा, हमरो हल्का जिन लिहे। हाँ, हाँ। बचा के लिहे, खरोच उरोच न लागे पावे। कब तक चाहे तोहैं? अरे भैया, मैं 3 घंटा के अंदर दे दिए, तनी मेहररुआ के ले जाए शॉपिंग करावे के बा। चलो, वैसे हम 3 घंटा का, 2 घंटा में लौट जाई, कर दे देबो। ला भैया, ला। अगर इतना हम फेंक, इतना तो हम मिलबो न करे। भैया, तब चली? चला भैया, और कुछ चाहे त बतावा। का रे भैया। हाँ भैया। ये तो देखे में आईफोन लागत है, और ये बाप रे, ये तो 15 प्रो मैक्स। और ये भैया, मेहरारू फोटो सेट करे, उहो पैसा देस का खरीदे बिना? नाही भैया, ई कुल त आम बात हो हमरे लिए। आम बात हो? हाँ भैया, ई कुल त आम बात हो। का तू देख हड़कई लागे का? अरे सारे, कितने क होए के तोके पता बा? तहीं भैया, जितने क होए तू तरसा, लेकिन हमरे लिए त आम बात हो। अरे तहीं खरीदे, दूसर को खरीदे रे? नहीं भैया, मैं ही खरीदे। अरे इनसे सरऊ कैसे कही कि हम दूसरे से मांग के आईफोन लावत है। भैया, तब चली? चल भैया, चल। अच्छा, 100, 50, 100। का भाई, वही ब्लेजर में रखे 50 रुपये। चला ठीक है, लेब ना भाई, ई जिन सोचा बा, 100 ले तोहार 200 हम देबो करीत। ठीक बा, हम गुटखा उटखा रखे, अगर इच्छा का है खाए लिए, लेकिन अब छिट्टा ना पड़े, चल जा। ठीक है। चला ठीक बा, हम चली अपन काम करी। अरे माई हो। एकदम जमाए के नैहरे जात ही। अब हमार भौजी ओजी देखिए ना कहीं, अरे लागत बहुत बड़े घरे बियाह भवा बाटे, लेकिन एके चीज से मार खाती, मेरे एक ठे सैंडल नाहीं ना। ई नदिया गाड़ा बहिन तक आइस ना, का जानी कहाँ गा। आई जाती ना, पूछ लेत कैसे लागत है। एनोक देख लेत काव पहिने बाई भगवती गाड़ा, एकदम जिंदगी नरक बनाई देव। बतावा, नैहरे जा तबो मांग मांग सामान पहिन के जा। हमरे नदिया गाड़ा का जानी कहाँ बा, अबे तक आइस ना आए। का जानी कब जावा जाए, माई कह रही तनी सबेरे। मलकिन। अरे, तू तो हीरो बन गया। तोहूँ तो एकदम हीरोइन लगत हऊ। हाँ, तोहर कमाई नदी गाड़ू, मांग मांग सब सामान लेके आई, सोच लाई साड़ी मांग के लाई ही। हमहू तो मांगे के पहिने हई। तब तोरे कमाई में जब आग लाग रहे, जरा रात मांग के ना पहिनबे। एक बात बोली? हाँ। कमाई में केतनो आग लागबे, लेकिन दोस्त बहुत बनाया है। पुनिया के यहाँ गए, सर्विसवा के यहाँ गए, एकदम मांगे, पूरा झोली भर देन हमार। हम एंजल के मम्मी स्कूल मांग लेहने इकट्ठे। अरे मोरे माई रे, आईफोन! हाँ, देखे अच्छे से भौकाल बनाऊ। अरे हाँ, अब भौकाल बनाए में मजा आए। हाँ, भौजैया के देखे के बाद नहीं है, पहले निकारू। हमार ड्रीम रहा कि हमरे हाथे में आईफोन है, बतावा, तो लेकिन पूर भग ना ड्रीम। हाँ, तो भले भौकाले में एक ही घंटा, लेकिन हमरे हाथों में तो रहे। 1 घंटा ना, 2 घंटा रहे। पगलान है का? ई जिन सोचा कि तुरंते निकलब। अच्छा, हम ठीक लागत है? एकदम जहरीली नागिन। नागिन लागत है, हम नदी गाड़ू। तब का लागत? बड़ाई ना करा, औरत ना करा करा। अब चला। चला। अब हम खोले ना, सब सामान मांग के लाए हैं। और कहते हैं ना, हाँ। क्यों गाड़ी वाड़ी मांग ला, दुई चक्कहिया। दो चक्कहिया चलबे त भौकाल न बने, पगलान है का? तो फिर? फोर व्हीलर। अरे राम रे, तू फोर व्हीलर लेके चलबा? हाँ। लेकिन पैसवा कहाँ बा? जब ड्राइवर रहे न, हाँ। तो फोर व्हीलर चलावे सीखे रहे। हाँ। हाँ, पैसवा ऐसवा यार भरब न, ईटा गारा करते है, जानत है कि ना? भाड़ा पे लेके चलबा? हाँ, भाड़ा पे ले चलब, ड्राइवरी तो पहले सीख ले रहे हम। तो कहाँ से गड़िया मांगे, कुछ समझ में ना आवत। हाँ, वही तो, के के गाड़ी लेबा तू? ओ, रमेश के मांग ली। बा उनकी गाड़ी? हाँ, रमेश के बा। बैठत है तू से? अरे, इतना बैठत न, जीव जीव आतर रहत है। अच्छा, उन्हें क्या कमो करता आजकल का? तो समझ तू ना, केथा बिदा हरदम आवत रहत है। अच्छा, चला, ठीक बा। ठीक। मलकिन, बढ़ी आवा। अरे, आवत है, का जाने कौने खंडारे मन के घर। यही बिदा कहीं ज्यादा जिन खावा करा। कहाँ जात है हो? भैया, मलकिन, मलकिन तनी। और देवर बबुआ ठीक बा सब? हाँ, ठीक बा भौजी, कुल बढ़िया बा, जौन बितिया है। गड़िया साफ करत रहा का? हाँ, जात रही है, साफ कर दे, हम कहे मजे के धूमिल होई बा। अच्छा। ज्यादा घुमाओ जिन, सीधे सीधे बात बताओ, हमें गाड़ी चाहिए। अच्छा, देवर बबुआ ही कहत है ना? हाँ, हाँ। 1 घंटा खातिर ये गड़िया चाहत रही है। गाड़ी हमार खाली ना बा। ऐसे घुमा फिरा के बतिया ना, ताकि फिर ये मिले। चला। वो कहत रहन ना, जैसे गड़िया बुक करे रहन है, लेकिन वो लाइक इमरजेंसी में कहूँ चला गए, कहूँ तबीयत खराब हो गई रही, तो तो हम सोचेन चली देवर बबुआ से मांग ली। चला, उ तो भौजी ठीक बात कहत हऊ, लेकिन हम आपन गाड़ी केहू के देइत ना, हम पर्सनली यूज करे बदे निकारे है। अरे पर्सनल चाही, जात रहेन थोड़ के रिश्तेदारी जरूरी रहा, एक मारा चली आएन। पिंटू भैया, अरे हमने पर्सनले आले आदमी देखात है। तोहे देखे के बाद हमार देहे के मन ना कहत। अरे देवर बबुआ, उनका छोड़ा, हमरे जानता है, अब दाई मजबूरी है, थोड़ के जरूरी है। नाही, ये आए ना, इनने आए होते तो कुछ सही रहा, ये आए, इनके हम देखे के बाद हमरे गुस्सा लागे। स्माइल, स्माइल मार। अच्छा। कहत ही ना देवर बबुआ। हाँ भौजी, बोला। दाई दे तोरे गड़िया में कुछ होए ना, लड़किया उड़के छुए ना पइहैं, हम ख्याल रखब। और जानता है घाम इतना बाटे, अब जाब जानता है लूक उक मार दे, फिर हमहू एकदम करिया होइ जाब ना, नीक ना लागब। तब हम सोचा कुछ हमरो बारे में। न, माने के 200-400 ले लेही। हाँ। और जैसे भाड़ा ओड़ा चाही तो भाड़ा दे दे फिर। भाड़ा पे? हाँ, जैसे ओस ना द्या तो। एक स्क्रैच आवत है, 5000 लागत बनवाई एकर। अरे देवर बाबू, टेंशन ना ले, तोरे ए गाड़ी मलकिन, सुन। हाँ। एक स्क्रैच कितना कहे से? 5000। हम टेम्पू चलावे वाला है, 50 ठे त मारी न देब। अच्छे से बतियाओ, अच्छे से बतियाओ। अरे नदी गाड़ू तो चुप रहो। हाँ, ठीक है, ठीक है। ए, देवर बाबू देखा, टेंशन ना लिया, तोरे गाड़ी में कुछ होए ना, अपने से ज्यादा तोरे गाड़ी के ख्याल रखा, हमरे पे स्क्रैच आई जाए, लेकिन यही पर ना आवे दे। कबो हाँ, कह दे तू, हमार भतार चलावत है। हाँ, ये चलावत हिन ना। ये तो जानी टेम्पू चलावत है, यो कबो चलाए हैं? अरे, चलाइ लेथिन, जानत है, अपने मालिक वालिक गड़िया चलावत हिन, कबो कबो कौनो दिक्कत ना होए। ते भौजी एकदम परेशान कइ देत है। देखा देवर बाबू, बहुत कुछ सोच के तोहरे लगे आएन का, गाँव भर में तोहरे गाड़ी बा, और केहू के लइ सकत रहन, लेकिन तू खास मनई है, आवत जात है घरे हमरे, हम कहेन चली का जनी दई दें। चल भौजी, तै कहत है ठीक, ले जो। अरे देवर बाबू, हम देखा कितना निक दोस्त बनाए। ए, तू तो बोला जिन हमसे, हम भौजी के नाते देत है। ना तो देवैया जन हो नती, हटा। चला ठीक बा, फिर देवर बाबू लेके जाई ना। ठीक है भौजी, ले जाए तो। ठीक बा, कौनो दिक्कत ना होए, पर तू परेशान ना होया। इन्हें आगे जिन बैठाओ, इन्हें पीछे बैठाओ। गड़िया नहीं चलाइए ना। ओ, हम भुलाइ रहे। अच्छा, ठीक बा। हाँ। तोरे ना चलावे आवत? ना, हम सीखे ना, नैहर हमरे गाड़ी ओड़ी बा, लेकिन कबो सीखे नुखे ना। अब देखा ले, वहीं आई तब सीखब। हाँ, कपड़ा उपड़ा दूसर चेंज कर दिया है, एकदम बढ़िया से पहिर जाए, गंदा हो जाए गाड़ी हमार। का रे मलकिनिया, जमत ना है का रे? अरे ना, गंदा ना होई, गंदा होई धोआ दे, तू टेंशन ना ले। चला हटा, फिर जाए दा लेके। चला ठीक हो, ले जा। निकाल दे भैया, बाहरे निकाल दे। ठीक बा, ठीक बा। नदी गाड़ू पे जान नहीं चलावे ना जानता, तू ना निकल सकता है? ये ठेला चलावे वाला कितना अच्छे से चलाए, निकरवाए दे, तब लेके चलब ना। चला ठीक। ठुक ठुकाई के चला, आओ, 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 चला। ठीक बा देवर बाबू, आवत है। जिन पोल खोलू हमार तो हाँ, बात अलग बा। तिनको, तिनको ऐसन कुछ ना करा कि शंका हो सबका हमारे भौजी ओजी का। देखा, आईफोनवा अच्छे से धरे रहो। हाँ, ठीक बा, रखे आई हाँ। फोन। अब भौकाल ऐसन मनाऊ ने, हाँ। गर्दा उड़ जाए एकदम। अरे, एकदम गर्दा गर्दा करे। हम तो सोचित कि हमार भौजी ओजी हमसे जराएं। चला, ठीक है। हाँ। मांग एकदम। जाना का, हमहिन देवाई देन, तू को देख तैयारे ना आए रहा। गड़िया में बैठ के माइक चिल्लाऊ। हाँ, ऐसा हाँ। लागे ना एकदम हीरोइन उतरत है। अच्छा, ठीक बा। हाँ। अब यहीं से चिल्लाए चालू करा, आई गयो। ठीक, रुक, कचवा खोल दी। हाँ। ए माई, माई तोर बिटिया आए बा। माई उतरे ना, ना। सैया लइका नियर सूत जाले कोरा में, दिया के अजोरा। का भल अम्मा? अरे बिटिया हमार आई गई, का गावत हऊ, रील बनवत हऊ, चला उतरबू, धर ओर देबू। आवा चला। चला जल्दी। हाँ, छोटको आ गए, चला। आवा अम्मा। अरे बस करा का, पनिया ढरकाए देबू का मुड़वा पर अरे का? खोला, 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 निकाला। नहाए वहाए के अइला होइहैं, मार जल देत बाटू। आवा बहिनी। भौजी पा लागी। खुश रहा बहिनी, खुश रहा। दूधो नहा पूतो फला। आवा हो, तू ना निकलबा का? अरे नंदोई निकलबा। गेटवा बंद कर दे भौजी। अरे बहिनी रे, अरे माई पा लागी। हमार बिटिया देखा, आज जैसे हीरोइन सजी बा। ना माई, देख माई, आईफोन लेन है। हाँ रे। भौजी त कबो आईफोन देखे ना होए। देख भौजी, ये आईफोन आटे। हाँ बहिनी, हम ऐसे होते। चल माई, घमवा में खड़ी करे रहा हमका। देखे चल ना बिटिया, आई चल, रहे चल। कहियो। अरे, ई तो कितने क बना रे, बड़ा भारी। चल माई, सब बतावत ही ते अंदर। अरे, चल पहले। तब का हमार बिटिया और का, रानी। बड़ा निक निक पहिन के आल हई हो, हमार ननद। अरे माई, तोरे खिया कितना गरमत रे, एसी ओसी ना लगवाए का? अरे, पंखा त लाग चलत ई बा। पंखा संखा सूट ना ए करत है। बहिनी, अरे बाप रे, काहे पंखवा खवा ना लागत है तोके? अरे भौजी, ते का जान, एसी में हमरे सब रहा ही, पंखवा उंखवा जैसे अब बहुत तेज लू लागत बा। तू तो खूब डींगत रहू, हमरे घरे एसी बा, 1 मिनट ना रहबा, जैसे यहीं से एसी में निकलत है, वैसे वहूँ एसी में हो जाबा। अरे, वो तो ठीक। अरे नंदोई कहता पंखा की जगह बेनो डोला देही। अरे भौजी, चुप रहता है। का रे मलकिनिया, इतना तेज पियास लाग, पानी वानी मंगाइबे? अरे दिगड़े, चुप रहो पहिले, जौन भौकाल बनाता ना, बस सब बिगड़ जाए, चुप्पे बैठा रहा तू। ठीक, अच्छा, मार, मार। हे नंदोई। हाँ। ए दीदी, बैठी रहा, तनकी ताजा ताजा पानी लेके आवत। अरे भौजी, बैठ, जैसे लागत बा घामे में आई, पानी पियास लाग जाए। फोर व्हीलर से आई, घाम हमरे सबके लागत है ना, पियास उआस लाग नहीं ना, और लागबो करे ना, गाड़ी में बिसलरी के पानी पड़ा बा, बोतल वोटल पी ले रहन हमरे हम सब ने आरओ पेंट के पानी पीत है। नदीगाड़ू कुछ जनबो करत है, आरओ केंट होत है, पेंट होत है। कुछ देखे आँखी से? अच्छा, जवन मशीनिया से पनिया निकला। हाँ, हाँ, हाँ। हमरे के लाग बा, हम सब वही से पानी पीत हैं। अच्छा बहिनी, गाड़ी में तब लगवाए हो? गाड़ी में ना, जैसे बोतल भर के रख उठत है, ठंडा रहत, एसी हमेशा चलत रहत ना। अच्छा, अच्छा। और जानती है, अब उहे गुड़ उड़ बिस्कुट ला धइ दे, पारले बिस्कुट। अरे हे बहिनी, अबई हमरे काल करहा उतरल, ताजे गुड़ बनवाए हई। अरे भौजी, हमरे के यहाँ रसगुल्ला, छेना, बालूशाही कुकुर खाथिन। का रे भौजी, ई का नीन भरे के पहिने रे, गटइयो में ना जानत बा तोहरे। हे बहिनी, इहे 7000 के बा। बस 7000? हाँ बहिनी। अरे हमका देखा, ई स्पेशली खाली हमरे खातिर बना बा। दुबई से। हाँ, 2,98,000 रुपया का। इंडिया के फर्स्ट ऑर्डर रहा। फर्स्ट ऑर्डर खाली हमरे खातिर, इंडिया में सिर्फ हम पहिने ही। हाँ। ई सब जानते हैं, हीरा लाग बा। हाँ बहिनी, देखत बहुत चमकत। अच्छा लागत बा ना? हाँ, बढ़िया बा। कनवा के बारे में बता। हे चैनवा देखत या, हीरा पीस के बनना बा, 8,58,000 के। अरे बहिनी, बड़ी भारी बा हो। हाँ, अहे कनवा मार के देखा। अरे बहिनी, त चार पाँच ठो झूलल। अच्छा, रहे दो, नजर लगावे हमरे बिटिया के। तोपे रहो रे, हाँ, माई, तोपे। अरे अम्मा, का नजरी आवत का, जैसे हमरे ना आए। ई जानते भौजी, ई बहुत महंगा ना आए ना। हाँ। 3.5 लाख का रहा। बहुत महंगा, जौन बड़कवा बा ना, पहिने तो जैसे कनवा हमार झूले लागत है। एक मारा हम कहें हल्कुआर पहिन के चलिए, बियाह उआह में बड़का पहिन के उबे। नौकरानिया के जौन देहे रहो, हाँ, गिफ्ट में। अरे, अपन पिलइये जौन पहिनत है। हाँ। इतना बड़ा बड़ा पहिने बा। और जौनी कहीं जात है ना, हमार कुकुरिया जौनी कहीं जात, सब जान जात हैं, खाए ना, एक कुकुर आई। हाँ, अरे हे, एक ठे फोर व्हीलरवा में फेंका बा, हम देखे सीटिंग नीचे बा। अरे, वो गिर उठाए के लेके ऊक बदल अदल दे। कहो हे भैया। हाँ? ए नंदोई। हाँ? ई बतावा, गड़िया अथुआ पे ले ला का भाड़ा पे? अरे भौजी, तै पागल है का? माई बताओ, इनका पे गड़िया ले रहन, तै के बोलाए रहन ना? बिटिया हमार गाड़ी निकरवाए से, तू कहत हऊ भाड़ा पे लेके आई हऊ? नहीं, हमके लागत है कि भाड़ा के तबे। कभऊ देखे है ये ना, हे देखत यहाँ, हे ये खाली जौन आधा पलवा बना है। हाँ। यही बतावा इनका मोबाइल। हेलो। के है? फोन करत बा जौनी के गमछो मांग लेके हैंडल कैला लेके। हेलो। धीरे धीरे बतिया, पगलान है का? हाँ। अरे फोन बता भैया, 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 खाली 10 मिनट इंतजार करा, आवत ही। हाँ। हेलो, हाँ, सब काम ना होता हमारे बिना। रखो फोन, अभी आएंगे तो देखेंगे। हे। हाँ, अलमारी में पैसा है, ले लो 10 लाख। ठीक, रखो। ओ हे बहिनी, तोहार नौकरनिया फोन करे रही का? हाँ, वो वैसे कुछ पैसा के जरूरत रहा। धरा, इनकर पार्सल आइब न। हमरो फोनवा आवत बा। ला, हम बतियाई, तै जिन बतिया। एंजल के मम्मी आई। हाँ, दे। का हो बिलानू, 10 मिनट और थाम ले, बस हमने पहुँच जाम न। अरे, कह दे, आज पैसवा देत ही, हरदम हरदम नहीं, नौकरनिया ना पागल कह दे बा। अरे, ई तोहार पार्सल आइब, 4.5 लाख के पार्सल दे दे ना, नौकर पैसा ना गिन पावत है। अरे यार। गजब, गजब। तोके पैसा ऐसे देख ना आवे, यात्रा देखत है। या, 10-10 लाख मोबाइल लेके चला आइबा, एक एक गिरे ते हर बार। कहो हे बहिनी, तोहरे घर में अलमरिया ऐसे खुला रहत है, नौकरनियो अपने से पैसा निकाल अरे लेते। नौकरनिया केतना पैसा ले जाए, पैसा से पूरा अलमरिया ही भरा बा। अरे बाप। और ई कहत रहे ने, हाँ। ट्रेनिया जौन बुक करे के कहत रहो, खरीदी ले क्या? ट्रेनिया, अबे रहा द, पहिले एरोप्लेन में लैला उहे। हाँ, हाँ, हाँ। पटरिये एकर बन जाए तब खरीद लेब। पहले पटरी उटरी बन जाए तब। काहे नंदोई, तोहरे बदे अलग से पटरी बनत है का? ऊ हम सब अपन वीआईपी विदा। और जैसे बस तू ही दोनों जने ट्रेन में पर्सनल चले विदा। हाँ। हे भगवान, कोई गाड़ी चक्का दू काहे तो बड़े चक्कर में परी है रे। हमार बिटिया एरोप्लेन से चलाए, चाहे ट्रेन से चलाए, तोसे का मतलब? त चिहुकत है। हे माई, माई रे, तोहरे खातिर साड़ी बनवावत ही ना, हाँ। बियाहवा खातिर। अच्छा। और मन सोचे सोने के तार लगवाई कि चांदी के? हाँ बिटिया, लगवाए दे सोनवाई के। सोनवा के लगवाई दी ना? हाँ, हाँ। माई के दतौ निकाल के ना, 32 ठो सोने के लगवाई दे। का इतना पैसा बचाए, का करबी? सोने के ना, चांदी के लगवाई दी। चांदी के लगवाई दे। हाँ। एक आखे मोक साड़िया बनवाई दू। अरे भौजी, तै तो चुप रहो, तै तो गरीब के गरीबे रह गए। पता अरे, चूड़ी उड़ी देखत ही। हे, हमरे बिटिया के देख, कुछ सिहावा यही देखत ही, सोने के कंगन है। ऐसा सिहाई देबू, बिचवा, बिचवा सोने के। राय दे। अबे कुल सिहाई दे, नजर आ जाए तोर हाथ तो। इहो एंजल के मम्मी देहे बा? जब न दिगाड़े, पोल खोलबी का? और तो हे बहिनी। हाँ भौजी। तोहार सड़िया बहुत निक बा। अरे भौजी, छू ना भौजी। तू तो छुई देत हऊ पूरा, अम्मा गंधाई जाए। सोने जानती है, बिचो बिचो तार लाग बा। हाँ, तब इतना हल्की लागत हो तू, तोरी खान हे पहिन लेबू। तब जानत हू, ई अगर बदलिही ना, जैसे सोनवा चनिया बदलत हू, आधा मिलत पैसवा, अरे भैया। वैसे ही बदलिही त कटौती न कटे। आधा घंटा और न मनबा। के हो? पुनिया हो, जौन एक बेल्टवा वेल्टवा मांग के लेके आए। अरे राम। ब्लेजरवा व्लेजरवा। ए, देखा तो। अरे भाई, देखा त लिए कौने कंपनी के तोहर जुतवा, यही में के तोहरे हमरे उनके लेवे के। रेड चीफ का हो। अच्छा, तबे चेक करत रहे। सोचा जिन एकरे बारे में। बतिया ली हम। हाँ, बतिया ली। हेलो, हाँ देवर बबुआ। गमछवा कौने दुकान से लेहे रहा? कहत ही ना? भरतदार बा। बस 10 मिनट इंतजार करा, आवत ही। 8500 का हो। ठीक बा। हाँ, अरे गाड़ी खड़ी है ना एक, हाँ वही लेके जाओ। ठीक। हे बहिनी, कई ठे गाड़ी बा तोहरे घरा? अरे दू तीन गाड़ी बा हमरे, दिक्कत ना है। हे बहिनी, हम तो ये सोचत रहली है कि दुनिया चार चक्का खरीदेला, अरे का कहल जाला हो, थार खरीदत बा, ट्रैक्टर खरीदत बा, ई कुल खरीदत बा। हाँ, ठीक है, ठीक है भैया। ट्रेनिये खरीदेला। बस खाली 15 मिनट और जब। चुप रहो दुल्हनिया, जब हमार बेटवा मलकिन, दमाद आयन, हाल चाल नाहीं पूछत है, उ कहा थन कि नौकरवा फॉर्च्यूनर लेके आइ गे, ओके का लेके चला गया, गड़बड़ कइ दे हमने। नौकरवा फॉर्च्यूनर जौन लेके। मतलब एहू से बढ़िया गाड़ी बा का? अरे हाँ, उ हमार नौकरवा कभो कभो लेके चला जात है, जैसे अब लवंडा है, डेट ओट पे लेके जात है, कहत मालिक दे दे। मोरी माई हो, तोहारे घर का नौकरो जात है घूमे गाड़ी से? अरे फिर का? हमसे उ कहि के गा लखेंदरपुर ससुरारी जानू। हाँ, हाँ। हमसे कहि के गा 4 घंटा, 2 घंटा में तो आवत है, लेकिन 4 घंटा लगा दे, सब आई ना बा। अरे भैया रुका जिन, बतियावत कहत निकरा चला। हम्मे 3 घंटा कहे रही, आज हम्मे ये होइ जात बा 2-3 दिन। अबे तक लेके अउते ही ना। हमार पैंट शर्ट गायब करे बा, हमार कुल लेके गा बाटे, जौन कुर्ती लेके गा बाटे, जूता लेके गा, तोहार काव काव लेके बाटे? अरे साड़ी, बिंदी, लिपस्टिक, काने में के हम सारा गहना सोने के दे दे है ओका। कुल, अरे हमरे बपई रे बपई। हमार घरे रहे के ना उबा त ना आइबे, इतना सामान देहे है। हम सोचे अब्बे झट से आई जाए, पट से। जल्दी चला, नहीं कौनो ओरी घसक लेही। चला। का रे बिट्टी। आय माई। अरे कपड़वा उतार दे, तू अबे गंदा होइ जाए, अबे बरच्छा वाले अउतन त पहिर। अरे माई, गड़िया हमरे मारे खार ओर अबे परा बा, साड़ी उड़ी बहुत परिया है, अब हम पहिन लेते, टेंशन न लेकर भोज तिलकिया। दूसर हार पहिनवैया ही, हम ना रखे ही गड़िया में पड़ा बा। अबे रात का हो बहिन? कैसन ठकमकात हो? की एड्रेस पता है की दे? का जानी। अरे बुढ़ा माई उठाए तो। हम नहीं बताए ना का हो। अरे हमारा रिश्तेदारी है का, भुसुर भुसुर बतियात आत गा, तो चली आए एक ही काम से। का भा दीदी? सारा गहनवा तोहार तोहरे दुआर में छुटा रहा, हम दे चली आए। हे दीदी, देखा इज्जत के बात है दीदी, चुप रहा मुँह। इज्जत जाए तेल ले, ज्यादा बात नहीं। वो तो हम कहे दे दे, नहीं तोहर इज्जतिये चली जाए। तनी शांत रहा त। कहो, हमें 2 घंटा कहि गया, हमार कुर्ती, हमार जूता, हमार गमछा कुल हमें जौन हम पहिर लेके चला आया है। भैया शांत रहा यार, पोजीशन उजीशन इतना बनावत रहा का तू? सरहज पर निकल। का हो नंदोई, इनका मांग के लाया का? ए, हमार मांग के कुल मंगनी मांग के पहिर के आई बी। सही में भैया? आए देख, 4 घंटा लगा दे, निकल, निकल, निकल। हे दीदी, देखा उनके इज्जत चली गया हमार। का हो नंदोई? खराब हमार मार तोड़ दे। ये देख। ए, नाम कहे रहे देवी ना। ए? ले, लंबी लंबी फेंकत को रहा का है? हाँ, कहा था इतना इतना कि हम लेके आयल हई। अरे राम हो राम, सरऊ हमार कपड़ा पहिर के 5000 वाला कुर्ती पोजीशन बनवा दे क्या? भाई, बात बना ले। अरे कुछ ना, निकल, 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 निकल। हो बहिनी, तब ई कुल एनकर है का? अरे अब तो आइन के हन, इज्जत दे दे ही, ले लिहे। आई। तोहार का हाल हो, तू बतावा। हे दीदी, इज्जत के बात है दीदी, समझा करा। अब चला, अब चलते घर। ए, निकल। इनके घर आना, चार पांच हार फेंकल पहिन लिहा तू, उनका जरूरत होई तो मांग लिहा दी है। यार, निकल, निकल, जल्दी कर भैया, जल्दी कर, निकल, मारे लगा। बहुत आगे बाटू तू, तोहर इज्जत जो गई, काव जो गई। सरऊ आ है ना, यहाँ पोजीशन बनवाए। इतना दम रहा, खरीद ले होता, मंगनी मंगी। चल, चल, चल। कहो, ई बतावा, हमार मन से तो जवान खूनवान हमें भीतर ही खूने से कि हम बतबहु लायक के हुसन आई बाटी, और तू रंगाई चली आऊ नीचे सुप्पल तक। हमरे बारे में सोचो, 3 घंटा कह गए रहो, 3 दिन होइ गए, उ इज्जतिया अब इहे उतरवाए ले इज्जत रहे। भौजी। काऊ रहा बहिनी, हे बहिनी। अरे कैसन मनसेधू तू जन्मा बाटा अपने महतारी बाप कोखे में? मर गया होता, जनमता सौरी बर रही। एक मेहरारू पहिने ओढ़ाई नहीं पावत बाटा, मांग लोग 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 पहिन और रिश्तेदारी आवता। के पहिले ही बहिनी। आधा अरे रानी, कुल हमार पहिन के आई है। बहुत मार 3 दिन होइ गए। हैंडल कर दे। हे दीदी, देखा इज्जत के बात है दीदी, शांत रहा, इनका इज्जत चल गयो, हमार बची रहे दा दीदी। उनकर इज्जतिये जब चली गई, तोहार कहाँ इज्जतिये रह गई? तोहार सब कहाँ इज्जतइ ब्या? तू सब इज्जतदार नाई है। द फट से हमहू चले। काव लेबू बहिनी? अरे बहिनी, नीचे सुपल को हमारे लसाई के आई बाटे। तोहार पहिने हैं? तोहे क्या लागत है? अरे मोरी माई, एन त कहत रही हमार कुल ह, हमरे सोने का साड़ी ह, हाय इतना लाख के बात, हाय कितना लाख के बात। तो हाँ, नहीं, नहीं, छुछमचरई है, उ का पहुँचते लागत कुल इनकर गहना में पूछू, तबे जान गयो का? नहीं, मैं काहे पूछी, खुद अपने मुँहे गावत रहनी है। का हो, चलबू यहीं से कि ही छोरी हमहू तो मनसेधू हैं? नहीं, चला नदी गाड़ू, चला घरे। नदी गाड़ू आज कमात धमात रहता, 3 दिन काहे देखे के बरात हमार सब बेइज्जती करता, नहीं ये रे माय का मरे। मलकिन, एक दाईं इज्जत बचाए ले, अब काम करब, बचाए ले मलकिन। अब का बचाए, अब तो चला के सब उहे फोर व्हीलर बचा, भले चला, भाग चला। ठीक हो, ठीक। ओ हे बहिनी, एकर मतलब तोहसे कुल मांग के लेके आ रहनी, इनकर कुछ नाई बा, वो गड़िया ही बा। दुल्हा हरदम घरे रहत है, बड़ा निक लागत है। जब कतौ पैसा कौड़ी, गड़िया हमारे आटे। पैसा कौड़ी काम लागत, तब याद आवत है, आज कमाए पठवत है। हमने के झूर झार कपड़वा ना रहा। कपड़वा कैसे जाबा नंदोई गड़कुल्ले? दीदी, तू का बता रहे ना, सड़िया हमार झुराना ना, हमरे ले चली गए हो तू 1 घंटा। का लगे? तोहार सड़िया हमरे उन्हें पसंद ही नहीं आए, कहीं कहाँ मंगल पहिने है थे। ओ, हे भैया, कह रहे 2 घंटा बिना गाड़ी देत है, कैसे ना बजे तक लेके आया ना हो? करे मलकिनी। गड़िया, तोहरा, हमें सबके मूड़ के लाई है ने। 2 घंटा झांसा दे ना भैया, गाड़ी लेके आओ थे 2 घंटा में। अरे मोरी माई। चुप रहा, दिमाग खराब कर दियो। हमें जाए के हमार मेहरारू कहत रही, बाजारे चला घुमाई दे, तो हम सब गाड़ी हमार ले चला, अबे पहुंचइबे हम तो कही तू आई बाटा अपन गाड़ी ले भाड़ा पे। तनिके इज्जत बचाए दे, कह दे पैसा दे हन 5000। कहो बहिनी, हम तो सोचत रहे तोहार ई कुल नाई बा, गड़िया तोहार बा, गड़ियो मंगनी मांग के आलू का? हाँ, भाड़ा पे लिया है, 5000 दे के लेके आए। अरे मोरी मायो, इतना तू लोग बना ठनत बाड़ा ता? नदी कर जब इज्जती ले ले, ए! 5000 रुपये देवत हो हम। जितना देर में देर होत, चाबी उतना हमार हमें दे। खियात बन के रख कुल। जा। आज तू ना कुल गजब। झर जाई सोनवा तोहार जौन दे तू मंगनी पहिने बदे, ऐसे ना, ऐसे ना लइकिन के जौन फेंकत बाटी। तू जा नदी गाड़ू। अरे हमका टमाटर रस गाल में पहले आईफोन, आईफोन वाला ना, जला ये दे दे। अरे मोरी माई हो, आईफोन हो दूसरे के बा। इज्जत ले ले तो नदी गाड़ू आज का मार दमाद रहत काहे के जो हमरे साथे। जूता निकाल फट से मार। जूता निकाल। अरे मोरी माई, का हो नंदोई, कहत रहा हमरे जूता खरीदे के औकात ना होई, जैसन तोहार जूता बा। कुल मांग के लियाई बा, यहाँ तक चड्ढियो मांग के लियाई कहो बा। एक ना गिराई दिहू। अरे रे, चुप रहा, लगवाए दे तारा इज्जतिया ना ले और ज्यादा। अरे एक पड़ोसी रहो, तू का इतना मानना जानत रहन, हेले आपन 1 घंटा तोरे सबर नाई रहा। एक नग लगवान तो खेतो धरे के पड़े, तबो न लग पाए, जवन चाल तोहार बा। अरे बहिनी, कुल तो कुल रहा तोहार। अरे बहिनी, कुल हमार लटका के लेके आहिन, हमार मन से तो हमें जिए नहीं दे दो, तब आवे हम। ओ बहिनी, चूड़बो तोहार बा, सोने का बात है ना। कुल हमारा ही है। तब तो कहे ये हमारा है। अच्छा, चला सीधे घरे चल के वहीं निकाल दे हो। अब मलकिन, तब तो कहे जल्दी से निकल चलता, तो यहाँ फेंके में पड़ी रहो। अरे हे बहिनी, हम तो सोचत रहे कि हमार नंदोई गारा माटी के कितना कमाई लेना, इतना जल्दी राजा बन गए। अरे सोच ले हो तू चोरी के जान करत हो, एकर ना सोच पाओ। अरे मोरी माई, निकारा चल, निकारा। ये दीदी, चला घरे निकाल के दे दे। चला, अच्छा, चला, चला, तोहर नंदोई अब जानी। बूढ़ा, इधर आवा, बड़ी बिटिया का बखान बतियावत लो हमार। अरे जा, तू ना जा, हम का जानी कि तू बिसलेहरी के पानी पिए तू, तोहे तो गढ़इयो के पानी मुयस्सर ना होत होई। हे बूढ़ा, सुना, सुना, कहो हे बूढ़ा हे। का भय रे? बड़ी बिटिया का पछ लेत रहलू है ना, तोहार बिटिया फोर व्हीलर से आइल बा, तारे का गढ़ल साड़ी पहिने बा, कितनी बा फेंकत रहलू है तोहू। तो का भय? अरे हो, देखा तोहार बिटिया मांग मांग के कुल पहिन के आइल बा। आ यही तमाशा कहने से हमरो गांव घर वाला जे देखे से कहस के, "अरे बाप रे बाप, इतना तमाशा फैलाए बाटे दोनों परानी।" और तोहर दमाद, अरे बाप रे, पता नहीं कौन के जूता मांगे हैं, तो कौनो का मोजा मांगे हैं, तो कौनो का गमछा। अरे चुप रह तू बहिनी, तू तो चुप का रही बूढ़ा, जैसे फेंकत रहलू तो हूँ ना। अरे हमरे बिटिया के नजरिया आ देबू, अरे चुप रह, चुप रह, भौजाई अपन असर ना छोड़ते। चुप मारा, अब त हल्ला जिन मचाओ तू। हम ओकर नजरिया आवत रहे। हल्ला त जिन मचाओ तू। तो हमरे बा। चुप मारा बहिनी, चुप मारा। जाए द जिन बोला। दूसरे का मांग के पहने से अच्छा है कि अपने जवन निखरब रहा हुआ है पहन के कहीं जा, बेइज्जती त ना होए। इनकर उनकर मांग के जा, वही आके बेइज्जती कर दे का रह जाए। अरे चुप करा, चुप करावत है, ये भौजाई है ना, बिना हल्ला मचाए भौजाई है ना माने। चुप रहा बूढ़ा ना, हम ना हल्ला ना मचावत ही। बाकी औरो जे देखे से, उ त कहबई करी, तोर नंदिया दूसरे के मांग मांग के आई रही। तोहई फैलाइबू त फैलाइबू, और के यह बा, के देखता? इज्जत बचाए लेबू त बच जाए। अरे अम्मा, ठीक बा, हम त इज्जत बचा लेतई, पर अपने बिटिया के सवाज देहू कि जवन अपने आटे जुरे उहे पहिन ओढ़ के जाए आवा करे, कोई का मांग जांग के ना पहिना करे। नहीं, ऐसे बेइज्जती होई। चुप रहा। आज हम रहलिया, कल दूसरे कोई दिन कह दे का होत। आवा चला खाना खाइला। गई तोहर बिटिया।